हमार एक जूता। कुछ खाबे लेत आई? एक जूता। बैठी यार, बैठी। कौनो ग्राहक ग्राहक आवत है कि ना? बहुत ठंडी बा यार। हमरो देखा। चल सारे, सुबेरे सुबेरे का देखी रे तोर? हथवा। अच्छा, हथवा देखे के? अरे, बियाहवा उआहवा होए कि नाय? तू सारे जनम भर अड़ुआ रहबे, तो बियाह उआह होए ना। जा सारे, भाग यहाँ से। फिर सार ध्यान में होइ गया है। तब बताई तो का। हे सत्तर भगवान। ए, कवन आ जौन हमरे लगन आया ऐसी? सब कुछ होइ जात बा सबके, आखिर केतना परीक्षा लेबे हमार? का रे, हियाँ केथा बरे परीक्षा ले आए? अरे यार, हम बतियात ही आपे भाई, हमार कौनो काम ना होत बा। 2026 आवे वाला, नया साल लाग जात बा। जब सार नहीं, कितना ध्यान में बैठा रहे, तू सारे मारे आए के हमार सब भंड कइ देहा। का करी, तोहका बैठा है तो। पहले हमरे लगे आवे के चाहिए, हियाँ पहुँच गया तू। अब डायरेक्ट बात करी थी, तोसे का हमका काम बा? तबे आज 7 साल से रड़ुआ हइये यहाँ, 25ओं बीत गया, 26ओं बीत गया, रड़ुए रह गया। अरे, ई का बा सत्तर भगवान? अरे नहीं, का जोन बाटे। अरे वो शंकर भगवान है सारे। हाँ, शंकर भगवान नहीं, नहीं कहा तही। सारे एकदम मूर्ख, मूर्खे रह जाते। मूर्ख ना, यही हमार काम होता है, दिमाग है खराब। वैसे सहूर है, कबो काम न होए। अरे कुछ कमान उमान है? जब सारे नए के बे, नए साल पहले दिन आके बैठा रहे, तू सारे आए मारे सब भरमंडा चाहिए। तो सब छोड़ा, पहले कुछ पैसा वैसा ले हो तो लाओ देते कुछ। अच्छा चल बैठ, तोरे बारे कुछ पीढ़ा उढ़ा लाई, तब तालुक का पता आ जाए का जने कमाई हो जाए। चल बैठ। कुछ जुगाड़ करा तू ही। वह चप्पलवा देते महाराज रच के। अच्छा सारे नाई के, नहा धोए के आए, सारे चप्पल छुआए देहा तू। अच्छा हम लाई लेते ही, जा तू देखा कुछ व्यवस्था करा। ठीक है। हाँ यार, जूतवा हमार का होइ गया यार? आय? मैं एक ही जूता का होइ गया? तोरे एके जूता तो रहा नहीं। बे, दोनों में पहन के आ रहे बे। हम तो एके जूता जानी तू पहिरत है उहे। भाग सारे। जा देखा होए कतौ यार। का बा, जाबे ना का? हमार एक जूता का होइ गया? अब हम का जानी, हम तो अबहीं आवत हई। हमार एक जूता का होइ गया? अब हम जानी तोरी तो ना है। हमार एक जूता का होइ गया बस? पागल होइ जाबे का एक जूता भी दे? हमार एक जूता। चली जाई देखी यार, पंडित कुछ खात हो तो ले के दई देई। हमार एक जूता, हमार एक जूता, हमार एक जूता, एक जूता, हमार एक जूता। कुछ खाबे लेत आई? एक जूता। ओ, काहे क्यों मार दिया है? अरे, तुमसे पूछे का खाबे, कहे एक जूता। ओका मार दिया काहे क्यों? पूछे तो एक मारा। हमार एक जूता हेरा गया, उहे बारे कहत रहे एक जूता, एक जूता। जा यार, हम पूछे कुछ खात हो लेत आई, कहे एक जूता। हम दूनो गोड़े के जूता पहिन के आ रहे, देखा माई गोड़े के जूता हेराय गे बा। कान निको ससुरवा चोराए लाई गे। यार, नवा नवा साल में जूतो चोरवाए देहा। 1 रुपया कमाही, एको रुपया के ना, हेरवा दिन 1000 रुपया के जूता। जा यार, हम कहे नवा साल आ जाई बाबा, कुछ लेत आई, खाए पिए क्या? भूख मारा पूछे। हाँ, तो पार्टी सार्टी मनाओ जाए, पूछत ही कुछ लेत आई खाए के, कहत है एक जूता। वही बारे एक जूता हमका मार दे, हैं? अब आज नवा साल है, हम कहे इनका मन्नत बाकी न जाए दे, हम पूर करब। तू आज जौन कहता खाए के मौका खवाई, और तू कहे हम जूता खाबे। जब मारे रहा यार। अरे तू ही तो कहा अपने मुँहे। पंडित मने एक मार देहा जूता से। अरे अपने मुँह त कहा, हाँ। तोका बहुत सराप मिले। चल अब पी ले भाई। अब नवा साल का करी? तो भागा हियाँ जा, हटा हियाँ से। बाबा, एक जने आए हमारे बहुते मान एक जूता मार दे, बताओ मार जूता हेराय गया है। कहो, तू ही पहले आ रहे है ना? कहाँ? हमारे लगा आ रहे, हमारा जूता चुरा के ले गया है ना? क्या मारे रहा यार, भाई हम के है? भैया तोसे हाथ जोड़ दे, मार जूतवा दे दे। मार जूतवा दे दे भैया। तू झूठ बोलत रहा है, मार बियाह तय होइ गया। ये यार है इनका? हाँ, ये नहीं यार है। तो का बताया इनका? इनका बताया कि इनका बियाह हुआ होए ना। मार बियाह तय होइ गया, हमसे झूठ बोले रहे। पूरे हो? हाँ। कहो झूठा है तू? जानता हो? हाँ। ऐसे फ्री वाले आदमी हैं। अब इनका झूठ फुरे बता दिन ना, नहीं रिसिया ना, और क्यों रिसिया है? अच्छा, बोहनी नाही करावते? बोहनी ओहनी करावते ना ऐसे। तब तो सही करे हैं। दे यार ले जूता, दे। भैया, मार जूतवा दे दे। लावत है, लावत है। गाँव देश के बहन बिटिया हो कि ये कर दिया? लावत है। मनाए है पंडित। अरे यार, वो लौंडा यार, तो एक बहन बिटिया यार। अरे ले आवाई दे यार। ले जूतवा। चला भैया, तोहार बहुत धन्यवाद बा। बताओ, यही जूता के चक्कर में, अरे सुबेरे सुबेरे आया, जूता लेके चला गया, तो इनके, तोरे चलतन इनके सही सही एक जूता हम खाए गए। कहो। हाँ यार। चली, हम चलते ही हो। चला सारे, अब तो मरवाए देंगे यार। अरे कहा थे, अब नवा साल है, जौन होइ गया, होइ गया, का खाबे जाए लेते यार, नवा साल है, कुछ मना लीन जाए। नहीं, तू जा, जौन खाए के रहन हम खाए लीन, खाए के घाए गए, अब तू जा भैया हो। अरे 26 लाग गा है। नहीं भैया, तू जा। मतलब यार, गुस्सा आ गया है। नहीं, हम गुस्सा नहीं, तू जा भैया हो। जात है फिर, अब जिन कहा कि पार्टी ना दे, हरदम कहत रहा, एक मारा हम तबही पूछे, अब फिर पूछत है, कुछ ले आई खाबे? नहीं भैया, तू जा, हम खाए के घाए गए, हमार पेटो देखा निकल गया बा। चलो ठीक है। हाँ, जा। अब कहे जिन। हाँ, जा, कबो ना कहा तू, जा। हाँ, जात है। का हो? अरे कुछ माल टाल बटोरे यार, 4 रुपये हमें लगा बा, 1 रुपये दे देता, जाके बीड़ी ले लीते एक बंडल। दे 1 रुपया राजू कम बा यार। यार जब तोका बता दिन 1 रुपया ना बा, हमें लगे कहाँ दे दे? अरे यार वो बड़का लौंडुआ आए रहा ना, बताओ थोड़ा पार्टी उर्टी करे जाते बाबा के लगा। करे सुनाए? वो आई से कही बाबा का खाबे थे, हमारे मुँह ना निकल के एक जूता, सरवा सही सही हमका एक जूता मार दे। नवा रहा पुरान? सारे नहीं नवा पुरान, नवा पुरान करे हा सारे, वैसे दिमाग खराब बा सारे, वही में आ गया तो हूँ दिमाग खराब बा। भले चले जाए। तू, भले खाए जूता, हम होए तो का ठियाउर खवाई तू तो। चला जा ना, अब की तोहका हम एक जूता मारब। चला जा उठ के ही। जात हा कि नहीं? मछरी हलाक में मुँहे में बस। बताओ, पार्टी ना करे।